हमरे आए नाहीं नउकी अम्मा का लइके। कहत रहे बप्पा हमरे के जाइत तोहरे खातिर नई अम्मा लइके आवे, तो कहाँ रहि गए बप्पा हमरे, अबहीं आए नाहीं? हमसे तो इंतजारे नाहीं होत बहिनी। हमार यह मना कहत कितना जल्दी आए जाए हमार नई अम्मा, बहुत दिन होइ गए अपने अम्मा के यहाँ देखे। आए जाती अम्मा हमार, तो उनसे हम नीक के मिलित, गले मिलके बहुत रोइत, बहुत रोइत। हमें अम्मा के अपने बहुत याद आवत है। जाइत है यहीं बैठ के इंतजार करबे अपने अम्मा बप्पा के। अरे चिंकी बिटिया, तू हियाँ हयू? कब से हम तुहें हेरित है, पूरा घर छान मारे, लेकिन तुहें पाएन नाहीं। सोचित है कि कहाँ चली गई चिंकी बिटिया। आ तोरे भूख प्यास नाहीं लाग बाय? चलो खाना खाइ लियो, परस देई। अरे काकी, सही कहत हू, आज हमरे भूख प्यास तनिको नाहीं लाग है, कैसे बहुत खुश हैं आज हम। खुश है ये काहे चिंकी बिटिया? अरे चटकीला काकी, आज हमरे बप्पा गए हैं हमें ताई नई अम्मा लावे। नई अम्मा? अरे हाँ काकी, हमें ताई नई अम्मा लावे गए हैं और तोहरे सबका ताई नई जेठान। अरे चटकीला जिज्जी, अबहीं 6 महीना नाई भवा जेठानी कहिया मरे और बड़े जने गए हैं दूसर बियाह करे। अरे बहिनी, तू तो यह कहू रहा कि हमरे बड़े जन के एक्के बिटिया है, ओके बियाह गौन कइ दीन जाए, अपने घरे चली जाए, और बड़े जन के केहू और हइये ना है बेटवा ओटवा, तो जौन जायदाद मिले वहाँ में के आधा हिस्सा तुहें दइ देबे। और बहिनी, अब का हुए, अब तो दूसर बियाह कइके लावत है, तो ओकरे बेटा ओटा हो जाए तो? और बहिनी, गजब धोखा दिहू, बतायू नाई हम्मे। अरे चटकीला जिज्जी, हमहीं नाई जाने तो तुहें का बताई, बड़े जने कहाँ जे कब चला गए चोरवन खान नई मेहरारू लावे। चलो कौनो बात नाई, बड़े जने तो चला गए मेहरारू लावे ना, तो लाइन करइहैं, लेकिन ये जौन चिंकिया बिटिया है ना, एकरे साथे हमार सबका चाल चले के परे। अरे कैसन चाल चटकीला जिज्जी? अरे बहिनी, यह चाल चले के परे कि जौन ई चिंकिया बिटिया है ना, एका सौतेली महतारी के प्रति खूब भड़कावे के परे, जौने से ओका बड़े जने छोड़ दिहैं। ई बताइ दो, जेकरे ताई वह दूसर बियाह किहिन है, नई महतारी लेके आए, जब यह न माने जाने तो का करिहैं वका वह? अरे हाँ हो चटकीला जिज्जी, बहुत बढ़िया आइडिया लगायू। अब यही चिंकिया बिटिया के यहाँ भड़कावे का परे। चलो एका भड़कावा जाए चटकीला जिज्जी कि सौतेली महतारी नीक नाई होती, बहुत बेकार होती, तुहें मरिहैं, कुचिहैं, कटिहैं। हाँ, हाँ बहिनी, चलो भड़काए दीन जाए, नाहीं तो फिर बड़े जने आए जइहैं ना तो कुछो ना कइ पावा जाए। लेकिन एक बात याद रखियो झिनका। का चटकीला जिज्जी? अरे यह बहिनी कि जब तुहें जायददिया मिल जाए ना तो आधा हिस्सा हमें दइ दियो ना, तो बाद में हम मुकर जाओ कि हम तुहें नाहीं जानित है, हाँ? नाहीं तो कैसे हमार तो वहाँ हिस्सा है नाहीं, हम तो वही तोरे गाँव के पटीदारिन। तो बहिनी कहे है, तो कहे के मुताबिक बदलेउ ना। अरे नाई, नाई चटकीला जिज्जी, तू हमार अतना मदद करत हू, तो हम कैसे बदल जाबे? जौन हम कहन है ना, वह बात पे यहाँ हम अटल है ना बहियो। चलो फिर ठीक है, काम पे यहाँ लाग जाओ। अरे चिंकिया बिटिया, ई तो बहुत बड़ी खुशी के बात बाय। हाँ काकी, बहुत बड़ी खुशी हमें मिलत बाय आज। अरे हे चिंकी बिटिया, ई खुशी दुइये चार दिन के रहे, कैसे बा तहार सगी महतारी ना हुए, सौतेली महतारी हुए, सौतेली, चाहे जितनो महतारी हुए, लेकिन आखिर हुए तो वह सौतेली। मतलब? अरे चिंकी बिटिया, मतलब ई है कि जौने तहार महतारी आवत ही, तहार सगी महतारी थोड़े ना रही है, वो तो तहार सौतेली महतारी हुए। कैसे तहार सगी महतारी तो अउती नाई है। अरे बहिनी, जानत ही सौतेली महतारी कौन मेर होथिन? वो अपने लड़कन बच्चन के यहाँ बहुत मारत हिन, ऐसे तुहू कहिया मरिहैं, पिटिहैं, कुचिहैं, कटिहैं। अरे बहिनी, तोहरे बप्पा के सामने तुहें बहुत मोहिहैं, लेकिन जैसे तोहरे बप्पा डोलिहैं ना, तैसे यह जाने रहो कि तुहें बहुत मरिहैं, छपकिन छपकी काट डरिहैं पूरा देहिया तहार। अरे बहिनी चिंकी, तुहें खाहू के ना देहैं, भूखा मार डरिहैं। ई काव कहा दी दोनों जनी काकी, का हमार महतारी के ममता ना देहैं? आय, हमें मरिहैं पिटिहैं, वो खानो पानी ना देहैं। अरे हे बहिनी, महतारी के जौन ममता होत है ना, उ खाली एक ठो आपन सग महतारिन दे सकत बाय। सौतेलू महतारी केहू कहिया मोहान बाय, उ ममता कभो ना दे पाई, जौन एक ठो सगी महतारी दियत बाय। अरे हे बहिनी चिंकिया हे, तुहें चाहे जतना मोहइया प्यार दुलार दे ना, लेकिन तू आपन सगी अम्मा उन्हें कभो ना मान्यो, चाहे जवन होइ जाए। अरे हाँ बिटिया, जब तू उन्हें अम्मा ना मनबो ना, तो वो तुहें मार गरियाए ना पइहैं। जौने से बिटिया वो तोहरे बप्पा कहे ना अपने बस मा ना कइ पावे, ना तो जो अपने बस मा कइ लिहैं तोहरे बप्पा कहे ना, तो उन्हों से तुहें मरवइहैं, पिटवइहैं। अरे हाँ बिटिया, उनके मोह माया में है ना फंस्यो, नहीं तो तोहरे ऊपरा कुछ कइ दिए, खवाए पिए के तुहें मार डारे। अरे बिटिया, आपन ध्यान दियो, तुहें मोहाए कोई नाई अउतिन है, ई तोहरे बप्पा के धन जायदाद कहिया देख के आवत बाटिन, घर दुआर, खेती बारी खातिर। अरे हाँ बहिनी, जब तोहरे भूख प्यास लागे ना, तो अपने झिनका काकी से मांग्यो, और जब ये ना मिली है ना, तो तू हमरे घरे चली आवा, कि हम तुहें खवाए पियाए दीन करब। अरे हाँ, हाँ काकी, अब हम उन्हें अपन अम्मा कभो ना मानब। चलो बिटिया, तो खाना पानी खा लियो, आए, ऐसे बैठे उपास है। हाँ, हाँ काकी, चलो। वैसे चटकीला जिज्जी, एके कान तो भर दिन गए हैं, बाकी देखो का हुअत बाय। अरे आवे तो दियो बहिनी, देखी था कैसे हमार सबके जेठान बनती हो ना, ज्यादा दिन टिके थोड़ा ना दिया बाय। भाली यहीं से ओका चिंकिया कहे, चलो खाना पानी दे दियो। चिंकी बिटिया, अरे हे चिंकी बिटिया, आइ गन तोरे नई अम्मा के लइके। यही हुए बिटिया तहार नई अम्मा, नमस्ते कइ लियो तो। नाहीं बप्पा, हमारे कौनो अम्मा ना हुए, हम नई अम्मा अपन कब्बो ना मानब। अरे बिटिया, ई कवन मेर कहती है, आय? ई कवन बात होत बाय? अपने तो तू कहत रहे बिटिया कि हमें नई अम्मा चाही, नई अम्मा चाही, तोहरे नाते तो हम दूसर बियाह किहन है। ए बिटिया, तुहें रोज सबेरे उठाए के नवइहैं, धोवइहैं, स्कूल पठइहैं, खवाए पियाए के, तुहसे बहुत प्यार करिहैं ये। ये हमार कुछ ना करिहैं बप्पा, कुछ ना करिहैं, ना हमें नहवइहैं धोवइहैं, ना सबेरे उठइहैं, ना खवइहैं पियइहैं, ना स्कूल छोड़ के अइहैं, ना हमसे प्यार दुलार करिहैं, कुछ ना करिहैं ये। ये हमार सौतेली अम्मा हुआ बप्पा, सौतेली। सौतेली महतारी ई सब नाई करती, वह खाली मारत काटत हैं बस, और कुछ नाई करती। ई तोसे के कह दिस बिटिया कि सौतेली महतारी यही मेर करथी? यही मेर ये नाय हैं, ये बहुत नीक हैं, तुहें बहुत प्यार दुलार देहैं। अरे हाँ चिंकिया बिटिया, हम सब करबे तहार। और तू जवन कहत हू गलत नाय कहती बिटिया, बहुत सौतेली महतारी होती जौन यही मेर करत हईन। और हम सौतेली महतारी में का नाय हन बिटिया, हम तुम्हें बहुत अच्छे से रखबे। हम जानित है खाली तू हमरे बप्पा के सामने यही मेर बोलत हू, जब वो चला जइहैं से ना तब तू हमें खूब मारबो पीटबो। तू हमार अम्मा ना हो, हम तुम्हें अपन अम्मा ना मानब तो ना मानब। हाँ बस, और कुछ ना जानित हम। हाय रे राम, ई केकरे कहे मा हमार आइ गए चिंकिया बिटिया, कौन मेर बोलत बा ई? ई बताओ बिटिया, तुसे के कहिस कि सौतेली महतारी यही मेर होत है? बतइबो हमसे, के कहिस है? अरे हे चटकीला जीजी, कहूँ चिंकिया बिटिया बताए ना दे कि हमहीं सब कहन है ऐसे। अरे बहिनी झिनका, वैसे हमार करेजा धुकुर धुकुर होत बा, तू और हम्मा ना डरवाओ। अरे हाँ बोलो बिटिया, तू केकरे कहे मा यहाँ आइ गई हो, यही मेर बोलत बाटी हो? हम केहू कहे मा ना आए हैं, लेकिन हम जानते कि सौतेली महतारी कौन मेर होत हैं, हम तो अपन अम्मा कब्बो ना मानब। हाँ तू हम्मा हरदम बिटिया बिटिया ना कहो, हम तोहार बिटिया ना होई। अरे चिंकिया बिटिया, सुनो तो हमार बतिया। हाय राम हो, ई हमार सिनवा ता जोर काहे पिरात बाय? अरे बाप रे, आह, आह। अरे ई तुहे का होइ गए? अरे दादा, केउ एम्बुलेंस बुलाओ, एम्बुलेंस बुलाओ हाली से। अरे नाही, एम्बुलेंस बुलावे के टाइम नाई बा, अब हम ना बचब। अरे दादा, का जानी का होइ गए, अब हम ना बचब, ढेर टाइम अब हमरे लगे नाई बा। यही ना बोलो, हम तुहे कुछ ना होए देबे। तुसे एक ठो बात कहे के मोटका, अपन बिटिया समझ के हमरे बिटिया का पालन पोषण किहो। हम तोहरे भरोसे आज अपन बिटिया छोड़ के जाइत बाय, हमरे बिटिया के ध्यान रखियो। एमे ना कहो, अबहिने तो हमार शादी भवा है, कुछ एक घंटा बीता है, यही में न कर, हमें अभागन न बनाओ सुहागन से। अरे राम, हम का सोच के अपन दूसर बियाह किहन कि हमार बिटिया खुश होइ जाए, लेकिन हमार बिटिया तो इतना दुखी बाय। हमें बहुत भरोसा बा मोटका तोहरे ऊपर कि तू हमरे बिटिया का ख्याल रखबो। हाँ, हाँ, हम तोहरे बिटिया का ख्याल रखब। आह, अरे राम हो। यही में ना हो सका, तू हमें छोड़ के ना जा सकते हो। ई कैसे होइ गवा भगवान? अरे हमार माई हो, हम तो लुट गए, बर्बाद होइ गए ना। अरे ये हमार बड़े जने, बड़े जने हमें सबका छोड़ के चला गए दुनिया से। अरे हमार बप्पा, चिंकी बिटिया, अरे ये हमार काकी, बप्पा हमरे छोड़ के हम्मे चला गए। ना रो बिटिया, हम सब तो हैं तोहरे ना, अब ना रो। अब तो जौन होए गा तौन होए गा बिटिया। देखियो तो सौतेली अम्मा के कितना गोड़ी खराब बाय। ससुराल में गोड़ धरते कन तोरे बाप का खाई गइन बिटिया, खाई गइन। सही कहा थी काकी, सौतेली अम्मा हमार बहुत गंदी है, बहुत बेकार है। अब बिटिया तहार नंबर बाय, कुछ देहे खाए पिए के है तो खायो ना, ठीक है? हाँ, हाँ काकी, कुछ ना खाबे पीबे। अरे बिटिया, वो खाली तोरे धन जायदाद खातिर आए हैं, केहू मोह माया से ना आए हैं। हाँ काकी, सही कहत हू, अब उनसे सारा जायदाद के पेपर ले लेबे, हाँ, नहीं तो उनके लगे ना छोड़बे। हाँ, हाँ बिटिया, ले लियो, और हम्मे सबका दे दियो ओका कागज वागज कुल। ठीक है बिटिया? हाँ, हाँ काकी, तुहे सबका लाके दे देबे। चिंकी बिटिया, अरे हे चिंकी बिटिया, कतना जगह तुसे कहते कि हमें बिटिया उटिया ना कहा करो, तोहार बिटिया ना होई। अरे बिटिया रिसियाओ ना, हम तोहरे पसंद का आज खाना बनाए हैं, खीर है, पूड़ी है, सब्जी है, मटर पनीर का, मलाई कोफ्ता है, जितना जितना तुहे नीक लागत रहा ना, सब तुहे ताई आज हम बनाए दिहन है। खाए लो बिटिया, खाना खाए लियो, बहुत नीक है, बहुत मेहनत से बनान है बिटिया। अरे बिटिया, काहे खाना फेंक दियो? फेंक ना दी तो का करी, हम खाए लेई? और कहूँ खाना में जहर मिलाए दिया हो तो तोहरे हाथे का हम कुछ ना खाबे। कुल प्रॉपर्टी हमार अपने नामे करवाइबे हयू, यह चाहत हो तू? अरे हमार बिटिया, हम तुहे काहे मारा चाहब? तू ही तो हमार इकलौता सहारा है जिए कहिया। बताओ काहे मरबे? ढेर हमका फुसलाओ बहलाओ ना, जानो कि नाई? हम जानी थे कि तू हमरे बाप का प्रॉपर्टी लिए आए है, बाप का हमरे तो पहुँचते खाए गए, अब तू हमें खाए में यहाँ लाग गए। ई मेर काहे कहत हू बिटिया? तहार बाप नाय है, हम तहार अकेले पालन पोषण सब करीत है, दूसरे घरे जाए जाए के काम करीत है, झाड़ू पोछा लगाइत है, बर्तन मांजित है, एक एक रुपया जोर बटोर के तो तुहे पढ़ाइत लिखाइत बाय। यही कुल सुने खातिर हम उतना करीत है, कौन अलग से तुहे मारा चाहित बच्ची, बताओ ना। जो हमरे बाप के ना कुल प्रॉपर्टी का पेपर है ना, सब लाए के हमें दे दियो। हमें तू फिर छोड़ के चली जाओ। बिटिया हो ना, हम तुहे छोड़ के जा सकित है और ना तोहरे प्रॉपर्टी का ना कागज पत्र तुहे दे सकित है। तोहरे बाप से हम वादा करे हैं कि तहार हम ख्याल रखबे। जब तू 18 साल का हो जाबू ना, तो कागज पत्र भी ओके कुल के दे देबे और तुहे छोड़ के हम चली जाबे। जौन जौन तू कहबो तौन तौन हम करब। अरे वाह चिंकी बिटिया, आज तो बहुत सुंदर लागत है, एकदम अपने अम्मा खान होइ गए है। सही है काकी, हमार अम्मा हमरे निहायत रही। अरे हाँ बिटिया, एकदम टू कॉपी, जान जाओ कि तू दूसर कॉपी हुआ उनका। अरे बिटिया, तुहे हम एक ठो बात याद देवावे आए हैं। आओ काकी। अरे बिटिया, अब तू 18 साल के होइ गई है, जौन घर दुआर खेती बारी सबके कागज है ना, अब तू अपने सौतेली अम्मा से मांग लियो, अब लइ सकत हो, तू ओके हकदार होइ गई है। अरे काकी, जौन जौन तू कहत रह्यू, कुछ हमरे साथे ओहि मेर भवा तो नाही। तो बहुत नीक बात है बिटिया कि तोहरे साथे ओहि मेर नाई भवा, लेकिन अपन कागज पत्तर लइ लो ना तो कहूँ लइके भाग जाए तो दूसर घर कइ लियाए। अरे काकी, जब अबहीं तक नाई भाग के गई दूसर घर किहीं, तो अब काव करिहैं? तब्बो बिटिया, केहू के कवन भरोसा बाय, मन मा लालच आइ जाए, लइके भाग लिहे रातों रात। ना तहार मोह माया है, ना तोरे बप्पा के मोह माया है, तो लइके भागियो तो सकत हैं। हाँ काकी, तू सही कहत हयू। बिटिया, ओकर कागज पत्र लाइ के हमें दइ दियो, हम सेज संभार के धरे रहबै। ठीक है काकी, लाइके तुहें हम दइ देबै। लेकिन बिटिया, तनिका ध्यान से, ना तो उड़न चिरैया होइ जइहैं, पता ना चले कि वे कहाँ गईन। अरे हाँ हाँ काकी, ध्यान से हम मांग लेबै, तू चिंता ना करो तनिको। ठीक है बिटिया, फिर हम जाइत है, तनिका हमें खेते में है काम रहा। हाँ हाँ काकी, तू जाओ। आज चिंकी बिटिया हमरे 18 साल के होइ गईन। दिन अब आइ गवा बहिनी कि जिनके बाप का जितना प्रॉपर्टी है ना, सब एकरे नाव कइ देई हम। ओकरे बाद अगर चिंकी बिटिया कहे तो हम चली जाब हियाँ से। चिंकी बिटिया, रुको तो। का मुहान है चिंकी बिटिया कहिया? बिटिया हो, तोरे बप्पा के प्रॉपर्टी के कुल कागज पत्तर हुए, तहार बप्पा हमें दिहा रहे कि संभार के धरे रहो, तो आज तू 18 साल के होइ गयो तो एका लइ लो बिटिया, अभी तहार जिम्मेदारी हुए। जब तू छोट के रहो बिटिया तब हमसे मांगत रहो, लेकिन हम तोरे बाप के है ना वचन दिहा रहन कि जब तक तू 18 साल के ना होबो ना तब तक हम तुहें ई जिम्मेदारी ना देबै। लेकिन बिटिया, अब तू 18 साल के होइ गई है, अब तू अपन जिम्मेदारी संभाल सकत है। अरे बहिनी, ई तो कुल उल्टा होइ गवा। चटकीला काकी और झिनका काकी जस कहत रहे, वह मेर तो कुछू नाहीं भवा। अरे हमार बहिनी, हमार अम्मा कतना हमें संभारिन, छोट रहन तब से हमें पालत पोसत हैं बहिनी। हमें इतना पढ़ाइन लिखाइन, दिन रात जाग जाग के मेहनत मजूरी किहिन बहिनी, अब हम कौन मेर इन्हें गलत समझत रहन। हे बहिनी, आज हम 18 साल के होइ गए, तो बिना मांगे हमरे कुल कागज पत्तर लाइके हमें दइ दी, कौन लालच है इनके मन मा? हम बहुत गलत रहन बहिनी, हम अपने सौतेली महतारी कहे ना सौतेली महतारी समझन, लेकिन ये हमें अपन बिटिया समझत रहिन। हम कतना गलत किहन इनके साथे। बिटिया हो, तू कहा तो हम तुहे छोड़ के चली जाई, काहे से आज तक तू हमें अपन महतारी नाई मानी है, और हम नाई चाहते कि हमरे रहते हुए तुहे दुख तकलीफ हुए कौनो। हाँ, तू का करे, हम तोहरे साथे रही बिटिया। हम यही चाहित है बिटिया कि तू खाली हरदम खुश रहो बस, और हम कुछ नाई चाहित है। अम्मा, हे अम्मा, रुक जाओ। काव कहू बिटिया? आय, फिर से एक चक्कर कहो तो। अरे हमार अम्मा, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे बिटिया, जब से हम आए तब से तू आज हमें पहली चक्कर कहियो है अम्मा। हम तो तरस गए रहन बच्ची कि कभो हमें अम्मा कहो। अम्मा, हमें माफ कर दो, हम तुम्हें बहुत तकलीफ दिहन। हम केहू के कहे मा आइ गए रहन अम्मा, यही से हम तुम्हें समझ ना पान, लेकिन अब हमरे सब समझ आइ गवा, हमरे बुद्धि विचार आइ गवा अम्मा। हे अम्मा, अब तू हमें कभो छोड़ के ना जायो, हमरे तू ही नेक तो है सहारा जिए के, जायो ना हमें छोड़ के। अरे नाहीं हमार बिटिया, हम तुम्हें छोड़ के कभो ना जाबे। अम्मा, हमें माफ कर दियो होइ सके तो। अरे बिटिया, कौनो बात नहीं, कहा ना जाता कि अंत भला तो सब भला। अरे हमार प्यारी अम्मा, हमार प्यारी बिटिया। अच्छा अम्मा, अब हम जाइत है कॉलेज और ये अपन कागज पत्तर संभारो, ये हमसे ना संभरे, हमरे इतनी बड़ी जिम्मेदारी। ठीक है बिटिया, तू जाओ पढ़े, हम एका धरे दीत है। ओ भगतन की बड़ी बड़ी भीड़िया केवड़िया खोला हे माई। हाँ, भगतन की बड़ी बड़ी भीड़िया केवड़िया खोला हे माई। अरे बड़की जिज्जी, का करत हयू? कुछ ना चटकीला बहिनी, यह चाउर फटकत रहन। और कहो बहिनी, आओ बैठो। अरे बड़की जिज्जी, चिंकी बिटिया नाहीं देखाई पड़तीन। अरे बहिनी, वे गई कॉलेज, कौनो काम रहा का? अरे नाहीं हमार बड़की जिज्जी, कौनो काम नाहीं रहा, हम तो वैसे आयन है, तो आयन तो पूछ लिया, नाहीं देखेन उन्हें। लेकिन हे बड़की जिज्जी, तुहे माने के परे, यही बिटिया के चक्कर में है ना, तू अपन पूरी जिंदगी बर्बाद कर लिहू। हाँ बड़की जिज्जी, बिटिया तुहे मन तो जानत नाहीं रही, तुहे अपन दूसर घर बसाइ लिहे के रहा, दूसर घर बसाइ लिहे होते तो नीक रहा। ई मेर काहे कहत बहिनी, ई ना सोचो कि हमरे आगे पीछे केहू नाहीं बाय, हमार बिटिया है नाहीं। कैसे बिटिया बड़की जिज्जी, कहो तो तुहे अपन महतारी मानिस नाहीं। अच्छा, तो ई खेला बाय दोनों जन के। बाप रे बाप, अतना दिन से इनके सबके कहे मइहाँ आए के ना, हम अपने महतारी के यहाँ दुश्मन समझत रहे, दुश्मन। बताओ ले हाल बहिनी, आग लगावे वाला ये दोनों जनी काम करत बाटीन। और नहीं तो का बड़की जिज्जी, कहूँ अलग चली जातिउ, अपन बियाह गवन कर लेतिउ, बढ़िया जिंदगी तहार हो जा सब सोने का। ए, अब तुहे सबका जौन बोले रहा ना, तवन बोलियो। अब हमरे बिटिया के खिलाफ एक शब्द बोलो ना, बताए दीत है। आए हुए तू दोनों जनी हमें भड़कावे। हम चढ़े मइके ना हुई, हम चढ़ावे मइके हुई, जाने कि नाई? काली भगवती के नाव से ना तहार सबका मुड़वा काट के चढ़ाए देबै। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, देखो हमार नइकी अम्मा कौन मेर हइन, कतना नीक हइन। हमरे खिलाफ केउ बोलत है ना, तो जुरते काली भगवती के रूप ले लेथिन। एक हम रहन बहिनी कि अतना दिन से इनके सबके कहे मइहाँ लाग रहन। जाइत अपने अम्मा से बताई देबे कि इन्हीं सबके जाती है मेर हम किहन है। अरे हे अम्मा हे, अतना दिन से तुहे अपन अम्मा नाई मानेन, तुहे मानेन मोहानेन नाई जानत हुए के जर के हुए? के हुए बिट्टी, के हुए? यही दोनों काकी हुए अम्मा, यही दोनों काकी हुए जौन हमें अतना भड़काए रहीन। अरे अम्मा, जौने दिन तुहे बप्पा लावे गए रहे ना, वही दिन ये सब आ रही ना हमें भड़कावे। कहत रही, तहार सौतेली अम्मा तुहे मरिहैं पिटिहैं, तोरे खाना में जहर दे देहैं, तोरे बप्पा के कुल धन जायदाद लइके फरार हो जइहैं, फुर्र हो जइहैं। अरे बिटिया, तो का खड़ी होके ताकत, जाओ घर में और लकड़ी, डंडा, सोटा, बेलना, चौका, ईटा, पाथर, जवन भी हुए ना, मुंगरी मुंगरा, सब लेके आओ और दोनों जनी आज मिलके इन्हें दोनों जन का गमगमाए के पीट दीन जाए। हाँ? चटकीला जीजी, भागो, भागो। रुको, रुको, तू सब जनी काहे भागी हयू? प्रसाद तो ले लियो, प्रसाद लेके जावा जात बाय। अरे बहिनी, भागो। तार काटो लोग नहीं काए, केहू घर ना बसाए पावे, तो उजाड़ देते के घर। जवन तू सब हमार घर उजाड़े हो ना, एक सजा तो हम तुहे सबका जरूर देबे। कहाँ जाबो तू भाग के, कतना भगबो हमसे, गउँवा तो छोड़ के जाबो ना। चलो बिटिया, आज उन्हें दोनों जन का छोड़ब ना हम, चाहे मारब और चाहे मार खाए का आइब, लेकिन आज कुछ ना कुछ जरूर होए। Oh, no, no.